अरे शोभावती, जाओ काका खत्ती चाय ले आओ। काका मंजन दतुइन कइ के आए गए, चाय पी लें काका। ठीक है दीदी, जाइत है। अरे रूपा बिटिया, एक बात कहे के रहा तुहसे। बताओ काका, कौन बात कहे के है, बताओ। अरे रूपा बिटिया, यह कहन हा कि जैसे भैया का ये तेरही ओरही होई गवा, तो अब हमहू लोग का पठो, हमहू लोग अब जाई अपने घरे। अब देखो, जितना तोहार काकी यहाँ रही हैं, उतने परेशानी है। एक एक सामान एडवांस करे रही हैं, अरहुआए रहे हैं के काम, तुहू लोग का परेशानी रही। तो ऐसन है बिटिया, अब तू समझदार ही हो, आपन घर द्वार देख्यो, अपने भाई बहिन का देख्यो, सब जिम्मेदारी उठाओ बिटिया, और हमें अपने घरे पठो, अब जाइत हन हम। काका, हमार तो यही इरादा रहा कि जैसे रहो, थोड़े दिन और रह जाते हो। देखो, अभी हमें दुनिया समाज के बारे में कुछ पता नाई है। हम ई नाई कहते कि रुपया पैसा लगाई दियो, दे दियो, लेकिन अभी हमें कोनो चीज के पता नाई है काका, तो यही लिए अभी थोड़े दिन रह जाते हो तो बहुत ठीक रहत काका। यही लिए हम कहित हन कि थोड़े दिन और रह जाते हो काका, हमहू लोग का थोड़े जानकारी होइ जात। अब आपके रहे से नहीं कुछ और बात है। अब घर मा बुजुर्ग कोई है नहीं, बूढ़ पुरनिया, और थोड़े आपे हो तो थोड़े बतावा करबो तो हमहू सब जान जाबे, धीरे धीरे सब चीज हमहू पता होइ जाई। अरे रूपा बिटिया, कौनो चीज के संकोच ना करो। जैसे कौनो तुहें दिक्कत परेशानी होई, हमें फोन किहो, हम तुरंते आएब। और अपने काकी के आदत जनते ही हो कितना खराब ही। अरे वह एक से एक चीज ऑर्डर लगाए रही हैं, परेशान करा करी हैं तुहें सबके। तो ऐसे बढ़िया अब बहिनी अपने घरे चला जाई। अब इतना दिन बहुत होए गवा। अब जैसे तुहें कौनो दिक्कत परेशानी लागी तो हमें तुरंते बतायो, हम तुरंते हाजिर होबे। ठीक है काका, अगर आपके इच्छा जाए कहत है तो ठीक है, कोनो बात नाई है। और का? अरे रानी के बप्पा, ऐसे कैसे चला जाबो? भैया रहे तो हमें 2 लाख रुपया दिए कहिन ना कि रानी के ब्याह में 2 लाख रुपया दियबे, तो भैया ना है तब इनसे रूपा से लियो, मांग लियो रुपयवा, मिला केन धन छोड़ो ना। अरे रानी के अम्मा, अब यस ना करो, दुख परा है, वखत परा है। एक तो भैया नाई हैं, दूसरे मइहाँ बिटिया लड़के सब परेशान हैं। अब वो कुल बात ना करो, अब वही रहे तब कहिन ना, अब वो जब हइये ना तब पैसा के देई। अब लालच ना फैलाओ, कौनो मेर के इनके घर बसाई दियो। अरे ऐसे कैसे हो सकत है रानी बप्पा? रुपयवा लिहे हम जाब नाय। अरे भैया तो नाई है, इतना बड़ा मकान बना है, गाड़ी घोड़ा और तमाम रुपया बैंक में जमा है, तो मने काहे ना ले? हमार भैया रहे तो कहिन ना है कि रानी के बियाह हम 2 लाख रुपया दियबे, तो रुपयवा ले ले तब्बे जाब। लक्ष्मी आवा के लौटारे के ना चाही। अरे रानी के अम्मा, तू बड़ी लालचही हू, बड़ी लालची हू, तुहें अब का बताई हम। अरे का हुए काका, कुछ काकी कहा थी, का कहा थी, बताओ हमहू से। अरे नाही रूपा बिटिया, कुछो नाय कहा थी तहार काकी। यह कहा थी कि रास्ता में यहाँ खाना वाना तनी ज्यादा ले लिहो, पूड़ी उड़ी बांध लिहो, रास्ता में ये ज्यादा भुखाई जात ही, यही से नहीं यह बतिया बतावत ही। अच्छा अच्छा, तो एमहन कवन बात है काका, खाना आना अब हम सब पैक करे दी थन। ई बुढ़वा लागत है न बताई कुछ, हमहिन का मुँह खोले के परी। ई बुढ़वा बड़ा चापटर है। अरे रूपा बिटिया, भैया रहे ना तो कहिन ना कि रानी के बियाह हम 2 लाख रुपया दियबे, तो वही कहते कि भैया के आखिरी इच्छा तो पूरा हो जाए, हम दिए कहिन ना तो दे दियो बहिनी, नहीं तो भैया के हमरे आखिरी इच्छा ना पूर होई, वो कहिन ना दिए कहीं। हाँ। अरे काकी, तो वह हमसे तो बप्पा नाय बताएन कुछ। अब तुहसे का बतावे बहिनी, अब नाय बताए पाए, लेकिन वह हमें कहिन ना कि रानी के बियाह हम दियबे 2 लाख रुपया, तब 2 लखवा दे दियो बहिनी। अच्छा ठीक है काकी, कौनो बात ना है, अपने बप्पा के आखिरी इच्छा तो हम पूरा ही करबे। हम 2 लाख रुपया तोहरे अकाउंट में भेज देबे, ठीक है, ओका चिंता ना करो। रानी जैसे हमार बहिन हुए। अरे दीदी, अब हमार सबके कैसे कटी? बप्पौ नाई हैं, अम्मौ नाई ही, अब कैसे हमार सबके कटी? के देखभाल करी? भैया चिंता ना करो, हम हन, सबसे बड़ी हम ही न हन तोहरे सबसे, तो तोहार सबके देखभाल करे का जिम्मेदारी हमार है, एका सब ना सोचो। तोहरे दू जने पढ़ाओ लिखाओ, जाओ स्कूल, पढ़ो लिखो, कोनो टेंशन खटका ना करो। अब हम तोहरे सबके साथी हन, पूरा जीवन साथी हन भैया, ऐसन ना करो, कुछ ना सोचो। दीदी, हमरे कॉलेज मइहाँ 50,000 रुपया मांगे हैं, तब व्यवस्था कहाँ से होई? अरे शोभावती बिटिया, तू चिंता ना करो, तोहार हम समझ लो महतारी होई, हम दुनिया से लेके आए व्यवस्था करब, तू 50,000 के चिंता ना करो, हम लेके आए जमा करब, तू खाली तोहरे दुजने पढ़ो लिखो बस, और कौनो काम नाई है। अब तोहरे दुजने चला जाओ स्कूल, सब काम खतम होइ गवा, अब अपने अपने काम पर लग जाओ, सब पढ़ाई लिखाई पर ध्यान दियो। कोई है हो घर मा? अरे निकलो बाहरे, कुछ बात करे क है। अरे वकील काका, और कहो हाल चाल? तुहिन हुआ गोहरावत रहे हो, और सब ठीक है? अरे सब ठीक है रूपा बिटिया, कुछ तुहसे एक बात करे के रहा। बप्पा तहार रहे तब बातचीत दूसर रहा, अब तुहिन घर के गार्जियन हो तो तुहसे कुछ बातचीत करे के है। बताओ वकील काका, का बात करे के है, बताओ हमसे। अरे रूपा बिटिया, ई घरा तहार बाप गिरव रखे हैं, पैसा नाय दे पाएन ही, तो अभी सरकार के होई गवा, अब एका खाली करो, आदेश आवा है सरकार घर से। अरे वकील काका, ई का कहत हौ? बप्पा हमसे तो बतइबे नाय किहिन कि रुपया पैसा कतना कहाँ जरूरत पड़ा, कहाँ वही ले लिहिन, गिरव ले लिहिन घरा दादा। अब हम का करी, कहाँ जाबे हमरे सभे? अरे रूपा बिटिया, ना बताए पाइन हुइहैं। अब कुछ दिन पहिले वही कुछ पैसा वैसा बाकी रहे, नाय जमा कर पाए, तब यही लिए ई घर कुड़ुक होए वाला है। अब ई घर बहुत जल्दी खाली करो। अब ऐसन है कि रहे व्यवस्था वहाँ तो नाय है, लेकिन अतना बड़ा नाय, लेकिन हमरे छोटा सा घर है। अब अगर आप लोग का इच्छा कहे तो रह लेव, वो हमार तहार बप्पा हमरे साथे बहुत नेकी किहिन ही, तो यही लिए कुछ हमहू चुकाइत हन और का। और ई घरा ई तोहरे बुआ के घर गिरव रखा रहा, तो उनके घरा छोड़ावे खातिर तोहार बप्पा लोन लिहिन रहा, तब ओका भर नाय पाइन ही, यही लिए होई गवा है, और कौनो बात ना है। तुहसे बताए ना पाइन हुइहैं। कुछ दिन के पहिले वो जमा नाय कर पाइन, उनका तबियतो नाय ठीक रहा, बिचो में यहाँ रहियो नाय गए, अब का करबो? ठीक है वकील काका, हम आपके घर में रहबे, लेकिन आपसे एक वादा करे के पड़ी आपका। बताओ रूपा बिटिया, कौन वादा करे के पड़ी? बताओ, जौन हमरे लायक है हम करबे जरूर से। वकील काका, वादा ई करे के पड़ी कि आपके घर में हम रहबे तो आपका किराया ले के पड़ी, किराया पे हम रहबे, वैसे न रहबे हम। वाह रूपा बिटिया वाह, जैसे बाप संस्कारी रहा वैसे बिटियो संस्कारी ही। बहुत अच्छा संस्कार, भगवान इन्हें बुद्धि दियो, बहुत बढ़िया संस्कार है। ठीक है रूपा बिटिया, जौन आप कहत हो सब ठीक है। और का? रूपा कहिया एक घंटा से गोरित हन, और कहिन हा कि हम आए जाबे, जहाँ बताएन वहीं खड़ा हन, अभी नाय देखानी ही। देखो अभी कब में पहुँचत ही। अब देखानी हुआ, एक घंटा से कब्बे नाय अगोरित हन, अब आयु नाय, कहाँ रही हो अभी तलुक? अरे अब का बताए, देर होइ गवा। अब जनते हो कि बाप नाय है, घर के सब जिम्मेदारी हमरे ऊपर है, दू ठो भाई बहिन है, तो यही से देर होइ गवा। शोभा के रे स्कूल में चली गए नहा फीस जमा करे, तो वही में तनी लेट होइ गवा हम। ऐसन है, बहुत इंतजार करायु, अब बहुत इंतजार हम करेन। अब चलो शादी कर लिया जाए, और ऐसे कब तक चुप्पे चुप मिला जाए? अब शादी विवाह कर लियो, बहुत उम्र होइ गवा। अरे ई का कहत हौ? अरे हमरे बस के नाय है शादी करे दादा। तुहैं अगर शादी करे के तो जाओ दूसरे लड़के से, कौनो नीक लड़की देख के शादी कर लियो। हमरे दू ठो भाई बहिन हैं। अरे दिलीप, ई तू कैसे कहत हौ? मने ई कहाँ से हो सकत है दादा? अरे हमार बाप नाय है, हमरे दू ठो छोट छोट भाई बहिन हैं, अभी हम पढ़ाइत लिखाइत हन, और पहिले उनके ही शादी ब्याह कर देब, उनके हम सब गार्जियन होई, जिम्मेदारी हमरे ऊपर है, तो हम शादी कैसे आपन कर लेब? हम अभी शादी आपन ना करबे, और तू आपन कौनो नीक लड़की देख के शादी कर लियो, हमरे पीछे ना पड़ो। हम शादी भी ना करबे, अपने भाई बहिन के शादी कर देबे, तो वे कौनो लायक हो जाए तब देखा जाए बाद में। अभी हम कौनो गारंटी ना ली थे कि अपन शादी करबे कि नहीं करबे। अरे तो हम जिम्मेदारी उठावे कहूँ रोकित हन? शादी कर लियो, हमहू तुहू दोनों जने मिलकर जिम्मेदारी उठावा जाई। हमरो भाई बहिन हुए को हम कुछ कही थे कि दूसर कोई हुए? अरे नाही दिलीप, ई कुल हमसे नाय हो सकत है। हम नाय चाहते कि हमरे खातिर कोई दूसरा बोझ उठावे। हमार भाई बहिन हुए, हम करे थे जौन करे दियो हमें। ठीक है दिलीप, जाओ अपने घरे, अब हमहू जाए थन। हमार भाई बहिन इंतजार करत होइहैं, हमार रास्ता देखत होइहैं, हमें देर होई गवा आज। अरे अपने दीदी से हम कैसे कही कि एक ठो लड़के से हमार प्यार होइ गवा है, शादी करे के है। अरे हमार दीदी तो हमसे सबसे बड़ी हैं, 35 साल के हमरे दीदी के उमर होइ गवा, अभी शादी करबे नाई किहिन ही, तब हम कैसे कह दी कि दीदी हमार सदिया कइ दियो? बताओ का करी? अब हमरो फर्ज बनत है कि अब हम कमाए धमाए लागेन है, अभी तक दीदी अकेले ही करत रही, कुल इहाँ का खर्चा पानी देखत रही, तो अब हमहू कमाए लागेन है, तो अब हमार फर्ज बनत है कि दीदी के पहिले शादी कइ दी तब आपन करी। एक ठो हमरे छोट बहिन ही, शोभा नाम है, तो पहिले दीदी के करी, फिर आपन करी, तब फिर अपने छोट बहिन के करी। एक तरफ से करी तो ठीक लागत है। आज दीदी आवे तो कुछ बातचीत करी। अरे दीदी, आज कैसे इतना लेट कइ दिहू? कब्बे ना आशा गोरित हन, अभी ना आए दिहू, आज कहाँ रहे, लेट होइ गवा? अरे भैया, जनते हो कि जब से बप्पा नाई हैं, तब से सारा जिम्मेदारी हमरे न ऊपर है। गन हा शोभा के स्कूली मइहाँ उनके फीस जमा करे, तो हम लेट होइ गवा। दीदी, एक बात कही, मान जाओ, आपके उमर होइ गवा है, अब शादी बियाह आप कइ लियो, आपके बाद में फिर हमहू कइ लेबै। अब हमहू दुई पैसा कमाए लागेन है, तो आपके कुछ सहारा हम, तो आपके शादी कइ दिए, हमार यह इच्छा कहत है। अरे भैया, तू ई कैसे कहत हो? तोहार हम एक समझ लियो महतारी हुई, बहिन ना हुई। अरे अभी हमरे ऊपर तोहार सबके जिम्मेदारी है, तोहार सबके हम पढ़ाई लिखाइत हन। अब पढ़ाई लिखाई के बाद में तोहार सबके शादी बियाह के जब कोनो लाइन पर हो जाए तो हमार देखा जाई। हम शादी अब का करे करबे, 30, 35, 32 साल के हमार उमर होइ गवा। अब हम शादी का करे करबे, हम शादी वादी ना करबे। तोहार सबके शादी कइ देबे, तोहार सबके जिंदगी खुशहाल रहे, हमार कोनो बात नाई है। तब ठीक है दीदी, हमरे अफिसिया में एक ठो लड़की रही, तो वहसे हमार शादी करे की इच्छा कहत है, हमार उससे प्यार होइ गवा है, तो अगर आपके इच्छा कहा है तो शादी कइ दियो। अरे भैया, तू यमहन काहे संकोच में हो? अरे, ई तो बहुत अच्छी बात है कि जौन अपने मन पसंद के शादी हेर लिहो। बहुत नीक है भैया। चलो, हम आज ही सब देख ली। अब काका के लगे फोन कइ दी, काका चला आवे, काकी चली आवे, सब देख लिए, बातचीत पोढ़ पक्का कइ दिए और शादी कइ दिए। अरे दीदी, काकी काका का करे बलैबो? हमार तो इच्छा कहत है उन्हें सबका ना बुलाओ, वही सब आवत ही तब दुनिया कानून बघारत ही, तो हमार यह इच्छा कहत है कि उन्हें सबका हमरे शादी में ना बुलाओ। अरे नाही भैया, अब देखो घर में कोई और है नहीं बूढ़ पुरनिया, काकिन काका हैं, तो उनसे बिना सलाह लिहे, बिना उनके से गार्जियन बनाए नाई ठीक परत है। वही सब बूढ़ पुरनिया है, सब जानत समझत है, अभी हमार सबके कौनो उमर नाई है। उनसे कहब जरूरी है, उनसे सलाह लेब जरूरी, उन्हें बुलाएब जरूरी भैया, ये सब ना सोचो। शादी के एक साल बाद। देख लियो, के जानी कहाँ चली गई लड़का अब छोड़ के। इतना लड़का रोवत है, 6 महीना के लड़का छोड़ के घर में के जानी कहाँ चली गई। हम कामे पर से आई तो लड़का देखी आए, देख लियो के जानी कहाँ गई। अरे हम अउते तब चली जाती, बताई नाय कहाँ जाइत हन। यही मेर तो हमार भौजाई ही। ना रो हमार लाल, ना रो, रो ना। अबे तहार मम्मी अइहैं, दूधू पियइहैं, ना रो, ना रो हमार भतीजा, ना रो हमार भतीजवा, ना रोवे। अपने भतीजा के हैं लोरी गाए सुनाई दी, हमार भतीजा चुपाए जाए। ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, लाला करे तमाशा। देखियो हमार भतीजवा चुपाई गवा हो, लाओ और गाय के सुनाई दी अपने भतीजवा का। भैया हो दूर खेलै न जायउ, तोहरे पौआ म लगी जइहैं धूर, औ लइके रुमलिया झारब धूर। अरे भौजी, ई कहाँ चली गयू रहा? 6 महीने लड़का छोड़ के घर मा अकेले, तू कहाँ चली गयू रहा? हम अउतेन तब चली जाती, लड़कवा के हम देखा करतेन, और लड़का छोड़ के चली जाती जहाँ मना होते तहाँ। अच्छा, तो अब कहूँ जाए के होई तो तुहसे आदेश लेके पड़ी आए। तू आई गई मलकाना देखावे। हम तो जाने नहा शादी यही ले करे नहा कि हमरे सास ससुर नाई हैं, जिंदगी ऐश से बिताइब, लेकिन नाई जाने नहा कि सास से बढ़ के सास घर में बैठी हैं। अब इनसे हम परमिशन लेके तब कहूँ जाए आई। हमार मॉडल जमाना है, हम तोहरे घर तो ना इनके घरे में बैठी रही। हम बाजार गएन ना शॉपिंग करे। अरे भौजी, ई का कहत हिउ? हम मलकाना नाय देखाइत हन, हम ई कहित हन कि गदहर लड़का छोड़ के गई होए, अबे कौनो बात ना बनाए। और हम आएन है काम पर से, तो लड़का तना चिल्लात रहा, तब उठाए के बहकायन है। अरे हम चली आवत हन, लड़कवा देखा करते, तब तू चली जाती, जहाँ मना कहा तहाँ जाती। हम कहूँ रोके हन? कहूँ हम कहित हन कि हमसे आदेश लियो? जहाँ मना कहे तहाँ जाओ, लेकिन लड़कवा का कम से कम कोई क हवाले तो सौंप जावा करो। लड़का हमार हुए, हमार जौन मेर मना कहे जौन मेर करबै कि तोहरे कहे से करबै? तू तो पैदे नाय की है, तो तोहरे का जान पाओ लड़का कदर। हमार लड़का हो, अपने मर्जी से करबै, तोहरे मर्जी से ना करबै। अरे का हुए मलकिन, का नंद भौजाई बोलत हिउ, का हुए, कौनो बात हुए? अरे नाही भैया, कौनो बात नाई है, ऐसे भौजी हमहू बतुआत रहन। ये देख लियो अपने बहिन के, तहार बहिन तप्ता चलावे लागी। हम कहे ना रहे कि तहार बहिन तप्ता चलइहैं जरूर से नी। अरे हम तनी भर बाजार चली गएन ना शॉपिंग करे, कितना दिन होइ गवा नाई कहूँ गएन है। तौन आई ही लड़त ही कर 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 कर, कहती हमसे बिना पूछे काहे गयू बाजार, हमसे बिना पूछे घर मा में से एको कदम ना बाहरे निकारो। तब बताओ, हमें कहूँ से हम ऑर्डर ली तब जाई? ई कौनो हमें तरीका हुए? तू तो जानत हो कि हमार टहरे घूमे वाला उमर है, तबे हमें काहे रोक छेक करत ही? अरे भौजी, झूठे काहे बोलत हो? हम तो कुछ कहबे नहीं किहन। लड़कवा कहे कहने कि लड़कवा छोड़ के अकेले चली गई, 6 महीने के लड़का है, अकेले घर में चिल्लात रहा, तो वह हम कहने कि जब हम कामे पर से आवते लड़कवा ले लेते तब जाते टहरे। अब हम ही का करे कहे जाए थन कि तू हमसे बिना पूछे जाओ आओ कहूँ, चाहे जहाँ जाओ, तोहार सबके घर दुआर हुए। हम पढ़ाएन लिखाएन, सबका शादी बियाह कइ दिहन, हमार उतने फर्ज है उतना कइ दिहन। अब हम तब तक का कइ चलाई तोहरे घर पर? ऐसन है बहिनी, तोहार बहुत होइ गवा, तू बहुत तप्ता चलावत हू। जब से अपन आए है ना, जब से तू अपने वाली मलकाना धुने ही, तू बहुत करत हू, हमरे मेहरारू करत हू तू। तू से पूछ के तब कहूँ जाए आए। ऐसन है, हमरे घर से भाग जाओ, हमरे घरे रहेउ ना, बस तोहार बहुत होइ गवा। हाँ भैया, तू ठीक कहत हो। ये दीदी बहुत मलकाना देखावत ही। जब से बप्पन आई है ना, जब से यहाँ आपन तप्ता चलावत ही, हमें सबका कुछ ना करे देत ही। सारा घर खेत हड़प ले लिहिन, अपने नाम कराए लिहिन, कुछ हमें सबका नहीं मिला है। हम सब तो कुछ जनते ही नहीं हन। इन्हीं बड़ी रही, सब इन्हीं ले लिहिन और मलकाना देखावे आई ही। इन्हें घर से भगाए दो भैया। अरे मूर्ख लोगे, रूपा तहार धान खेत नाय हड़पे ही। रूपा एक है जौन तोहरे सबका पालन पोसिन, आपन जिंदगी कुर्बान कइ दिन तोहरे सबके पीछे। तहार सबके बाप नाय हैं, जब से वही बिटिया सब जिम्मेदारी उठाइस, तुहैं सबका पढ़ाइस लिखाइस, शादी ब्याह किहिस। अब आज तू सब घर से निकारत हो रूपा बिटिया कइहाँ। अरे ओकरे ऐसा जौन तू सब ये घर में हव, ई घरा तहार बाप लोन लिहे रहे, घरा सरकार के होइ गए रहा। तहार बहिन जौन ही यहार वहार मजूरी मेहनत कइ के सरकार के कर्जा भर के घर लुटाए पाइसी। अब जब तहार बहिन न हुआ तो तोहरे सबे कहूँ मांगे भीख ना पाउते, यका जान लियो। और तू सब का जानो, हम तो सब जानित हन, हम यहीं रहत रहन, हम सब जानित हन। रूपा कतना ईमानदार आदमी कोई ना पैदा भई हुए, शायद कोई हुए। अरे काका, अब ई कुल ना कहा, ई कुल कहे से कुछ ना फायदा है। अब हमार भैया भौजी, हमार बहिन सब हमें घर से निकारत हैं। अब हम घर से जाइत हन, कहूँ कुआं खाता ले लेबे। यही दिन रात खती हम इन्हें सबका जियान पालन नहा, पढ़ाएन लिखाएन, मजूरी मेहनत कइके घर छोड़वाएन, सब गिरव रखा रहा। बाप हमार एकदम कर्जा में डुबाए रहे, सबका हम कर्जा भरेन है यहर वहर से। काका तो तू जनते ही हो सब। अब ये सब कहत ही कि हमार घर खेत अपने नावन कराए लीन ही। जाए कागज पत्तर में देख लिए हमरे नाव, हम एक बिस्सा नाय किहन। इनके सबके खातिर आपन शादी बियाह नाय किहन, आपन जिंदगी बिताए ले गएन। 60-65 साल के हमार उमर होई गवा, हम शादी नाय किहन इही सबके चक्कर में यहाँ कि शादी कइ ले तो अपने घर वाले हो जाए, इन्हें सबका के देखी भाली। इनके सबके चक्कर में आपन हम जिंदगी कुर्बान कइ दिहन काका, लेकिन ये सब नाय सोचत हैं। देख लियो, हमें घर से भगावत हैं आज। अरे रूपा बिटिया, तू चिंता ना करो, तू चलो हमरे घरे। तुहैं तो भगवान के घरे बहुत बड़ा है फैसला होई। ये सब तो मूर्ख हैं, मूर्ख। इनके सबके दाना ना अटी। अतना नीक बिटिया ही, एका तो कोई कब्बो रे ना लगाए पावा है। और ये सब, इन सब पशु हैं, इन्हें सबका कुछ ज्ञान अक्किल नाई है। हे दीदी, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई, हम कुछ नाहीं जानत रहेन। हे दीदी, हम तोहरे पाँव पकड़ित हन, घर छोड़ के कहूँ न जायो दीदी, हमरे घरे रहो दीदी, तुहें हम देवता समान मानित हन, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, हमें अपन छोट भाई समझ के माफ कइ दो दीदी, तोहर पाँव पकड़ित हन। ए दीदी, हमें क्षमा कइ दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। हम तो अपने घर के देवतन का घर से निकारे लागेन। हे भगवान, हमें क्षमा कइ दियो। हे काका, दीदी से करो क्षमा कइ दिए। हम दीदी के पाँव पकड़ित हन। दीदी का अब हम कब्बो न गलत समझब। हमरे अंदर बहुत गलतफहमी होइ गए रहा।